बतावा, दुआरे पानी भर जात बा। कहो भइया। हाँ, बोला। यार, ई बतौत्या, हाँ। तू वही हमरे दुआरवा यार पानी होइ गया है, वही तोहरे सरीवा कहीं हम थोड़के नाली बना, कैसे कटाए दे तो हमार पनिया निकल जात। जी भइया, कौनो समझौता न होइ पाए। अरे, तू सुनबे त महाराज, पहिले पहिले बतिया पूरी सुन ले त बताया। हाँ, बताओ। तो वहीं कहीं ऐसे थोर किनारे ऐसे कहीं कैसे निकाल दे त हमार पनिया निकल जात और मोहरवा दुआरवा तनी जौन है भरा है, इतना इतना पानी ठीक होइ जात। ढेर गाथा न गावा। हाँ। तू आपन ले दुआर ऊँच कराए भइया, भाई दुआरे पे पानी वहीं नहीं जाए। अरे राजू, पटीदारी ही है यार। पटीदारी का हुआ, हम माटी पटवाएन, बताओ, बताओ, वहाँ मूत बहाता ही हो, गंदगी जाए न देबा भइया, वही की पनिया तू। ना, ना, पानी न जाए दे। अरे यार, यस ना करा, हम ओका प्रधान नहीं है, हम अब की कह के प्रधान हमसे जब वोट एक बारी आ रही है तो हमसे कहे रहे कि आया तोहर ई सब दुरुस्त कराए देब, नाली दुरुस्त कराए देब, और प्रधान मिलत ना है ना, प्रधान का रहे लखनऊ, काल आया है। प्रधान ये कह रहे तुझसे हमरे दुअरवा कहीं नाली निकरवाई दे। नहीं, तोहरे दुअरवा कहीं ना आवे, जब तक नलिया वलिया के व्यवस्था ना होत बा, तब तक पनिया जाए दे। ना भइया, कोनो व्यवस्था ना है, तू अपन माटी पटवाए ले, चाहे प्रधान से नाली बनवाए ले, ओके तू हम जिम्मेदार नहीं। अरे यार, इतना तो तुहे समझे के चाही, आदमी है यार। नहीं, ई सब समझौता ना है ना भइया, का करी अपने दुआरे सरिया बनवा ली। क्यों मजबूरी तू ना समझबे? मजबूरी तू ना समझ पाओ। अरे राजू, काम तोहरो लागे, आदमी तिरिन से काम लागत है। जब काम लागे तब देखा जाए, अब भाई कोनो समझौता ना है। ठीक है, ठीक है, बताई तोहार हम। ठीक है। अरे भइया, ठीक तो हइये बा। हाँ, हाँ, जा भइया, अपना दान प्रधान से मिला। हम प्रधान दान ना जाने। आज प्रधान, अरे यार प्रधान आइ गए, भले आइ गए यार प्रधान। बतावा, हमें जौन है हमार दुआर भरा है और का नाव से जाए के पानी के व्यवस्था नाहीं ना, हम इनसे कहें तनी कटाए दे, प्रधान नलिया बनवाए देंगे तो पनिया आवे जाए लागे। और अब आइ गया है, ओका हमार जुगाड़ कराए दे, ये तो भाई पटीदारी साध लेता है, ये जाए न देइहैं पानी हमरे घरे कहीं। प्रधान, ई बताओ, हम अपने दुआरे कहीं पानी जाए देबे हो, माटी ओटी पटवाए। दुआरे कहीं, दुआरे कहीं नाली न जाए भइया, दुआरे कहीं नाली न जाए पाए। वही चीज इनका समझावा है। चार वोट लेके भइया नाली इसमें जाए पाए ना, इनके 50 वोट है, तो चार वोट पर चार वोट ना दे। अरे राजू, चार वोट न देब, ये तो वोटवा मांगे के रहा है, तब तो घर छाए रहा है। ये घर छाए रहे, लेकिन 50 वोट इनका है, तो चार वोट, चार वोट न दे। तो फिर आप दुआरे कहीं नाली न जाए। अब से दुआरे न देखाए पड़े, और इतना वादा किया है जब तू का नाव से हचक के कि यस कराए देब, वस कराए देब, तहन नलिया बनवाए देब। और आज जौन है तू हियाँ कहता हमार चार ठी वोट है। 50 वोट, 50 वोट जरूरी है, 50 वोट जरूरी, चार वोट चक्कर में जो है दुआरे कहीं नाली निकाल। भइया अपन सही है, कोनो दिक्कत नहीं है। जा भइया, न हो पाए। अरे, ई तो जौन वदवा कहे रहा। वादा बड़े बड़े नेता कहीं किया, चला गए, वादा तो होत है, वादा के चक्कर में परेशान रहा। जा यार, अब की तू जिंदगी में न जीतबे प्रधानी, हटावा यार। ठीक है, 50 वोट आया। जा, जा, जा। जाए दा, काम धाम है इनके सबके।